कुछ लगन भरदरानी है, लेकिन हमरे खियाँ एको नेवता नहीं। यहाँ घरे घरे देखत ही, नेवता पे नेवता आवत है। ऐसे पिछले गर्मी में इतना लगन रही, लेकिन नेवता कै ठी आवा? एक ठी। अब वहू में ससुर जाए के 11 रुपयो देक पड़ा हमका। हाँ, तो गए फिर हुआँ 10 दिन के राशन एक दिन में उठाए, हम कहे मुरारी, अब दोबारा कौनो उम्मीद नहीं ना, यही जौन खींच पाओ खींच लिया। अब तो कौनो उम्मीद नहीं ना, लागत है यहू लगन में पूरी रसगुल्ला के दर्शन न होए। ए पहलवान बाबा, कौनो जुगाड़ लगौते महाराज। अरे का हो मुरारी भैया, बड़ा शांति में बैठा आज, का बात यह जानत हुआ तो? तोहार का मतलब है, चली गुहार लगाई? नाही, हमार कहा के मतलब नेवता हकारी कतो नहीं गया जानत हुआ तो, इतना जोर के लगन जानत हुआ तो भरदरानी है। काहे लागे हमरे ससुर नेवता? सबके देखत है नेवता पे नेवता आवत है, हमरे एको नेवता नहीं आवत है। लागत है यहू सीजन में पूरी रसगुल्ला के दर्शन न होए, लागत है हमका। अब तो रोज रोज घरे के दाल भात खाए के उबियाए गही, का करबे करी दमो के मर्जी। कहो भाईवा, हम तो देख के आवत है मीठी बजरिया में केहू बड़ मनई के बारात आवत है, एकदम फुल व्यवस्था है, बम्पर खाए पिए के जानत हुआ तो। पूड़ी, कचौड़ी, पुलाव, छोला भटूरा, रसगुल्ला, सारी व्यवस्था बम्पर ही है भाईवा, जानत हुआ तो। नेवतवा मिला बा का तुहका? नेवता नाही तो हकारी मिली है। चला खाया आवा जाए, हुआँ के भीड़ी में पहचाने हमका तुका जानत हुआ तो। अगर हुआँ केहू पहचान गया हमका सबका, तो पूड़ी तो ना मिले खाए के, लात जरूर खाए के मिल जाए। अब ऐसे तोहरे साथे जब जब जहाँ जहाँ पूड़ी खाए गए ही हम, पूड़ी हमका नहीं खाए के मिली है, मार जरूर खाए गए ही हम। अरे भाई, कितना मनई खात हुए बिना नेवता के हुआँ जानत हुआ तो, तुका हुआँ पहचाने आवत हा जानत हुआ तो बतावत हा तू। का भुलाए गया उ दिन, जब पुरवा पाही के नेवता हकारी बाकी नहीं रहत रहन तूसे? जात रहा, चाहे नेवता रहा, चाहे न रहा, खाबो करा, और चोरा चोरा पुड़ियो लावत रहा घरे, जानत हुआ तो। अरे तो ससुर, उ बचपन रहन, बचपन के चल जात है। अब ए समय केहू बिना नेवता हकारी पकड़े तो बड़ी बेइज्जती होए गाँव जवार में के। कइयो मेर के तोहमा रसगुल्ला रहन, काला जाम, पीला जाम, नीला जाम, छेना। हम तो भाई जात ही जानत हुआ, तू चाहे जाबे और चाहे जिन जाबे जानत हुआ तो। कइयो मेर के रसगुल्ला है। अरे कहाँ खोए गया जानत हुआ तो भैया तू? अरे हम तो मजाक करत रहे ससुरऊ, चलब हमहू की। अब अगर हुआँ केहू पूछिस कि भैया के है, तो हुआँ कह दीन जे बराती की तरफ से ही, कौनो न कौनो रिश्तेदारी बता दीन जे। हत्या भैया तो हुलऊ काको के बुला ली, बुढ़ापा मनई है, दुई पूड़ी चल के खा लेते उनहू। हाँ, लेहे चला की, बुढ़ापा मनई है, हमका तुका पुण्य होए। चला फिर, चला निकरा फिर जानत हुआ, फिर देर जिन करा ज्यादा फिर जानत हुआ तो। अरे बाप रे बाप, इतनी बड़ी व्यवस्था, इतनी बड़ी व्यवस्था तो अपने हम जिंदगी में कबो ना देखे रहे। हाँ मुरारी बेटवा, व्यवस्था तो बढ़िया करे हैं, केहू बड़ मनई के बारात या लागत है ई। आजकल बियाहे शादी में इतना पैसा खर्चा करत हैं, और एक हमारे सबके समय रहन, ससुर के यहाँ बरतियन के बैठा दिए घरे से 3 किलोमीटर दूरी बगिया बीरो में, रात भर सियार खोपड़ी बोलत रहे। रात में दुआरे चार करे जाए तो लौटे सुबेरे। 3-3 किलोमीटर केहू जातो नहीं रहन पूछे कि बरतियन जियत है कि मरत है, वहीं भुईं में टाट पट्टी बिछाए दिए, वहीं परा रहे बराती सब। आजकल देखा तो पूड़ी, खस्ता, कचौड़ी गरम गरम एकदम ताजी ताजी मिलत है। और हमरे सबके जमाना में रात में बारात आवे के रहा तो पूड़ी सुबेरे छान के रख दिए, और संझा ताईं बरतियन खात ताईं पूड़ी हो जात रही पाथर। कितना बुढ़वा रहे, उनसे पूछा, कहो काका खात नहीं न पुड़िया? कहा हाँ बेटवा, भिगोए ही, कुछ नरमाए जाए तो खाई। आजकल देखा तो जलेबी, रसगुल्ला, बर्फी, पेड़ा, एक से एक मिठाई। और हमरे सबके समय में उहे लड्डू मिले, उहे लड्डू कपार फोरवा लड्डू। कपार फोरवा कौन लड्डू आ जानत हुआ तो भैया? अरे ओहका बारात आवे के 3 दिन पहले से डालडा में छान के पकंदीन कइ के रख देत रहे। अब बरतियन के आवत ही एकदम सूख के सोइठा होइ जात रहन। अगर खींच के केहू के मार देते लड्डू से तो कपार फूट जात, मगर लड्डू न फूटत। कितना बरतिवे रहे, लड्डू पावे तो ईंटा गुम्मा हेरब चालू कइ दिए। ईंटा गुम्मा? हाँ, ईंटा गुम्मा उहे लड्डुआ फोरे के ताई। तोहार सबके तो तबो ठीक रहन बेटवा, हमरे सबके बियाहे में तो एक एक भेली गुड़ देत रहे पानी पिए का। कहो काका, गुड़ देत रहे मिठाई में पानी पिए का जानत हुआ तो? और का हो, चार चार जने के बीचे में एक एक भेली गुड़ दे दिए, तो हम सब तो अपने घरे से पहले से लोढ़ा ओढ़ा लेके जात रहे। लोढ़ा लेके जात रहे बराती? तबे तो गुड़ा फूटत, वही लोढ़ा से गुड़ा फोरी, तो चार जने मिल बांट के खाई। चला भाई, बहुत बेर जिन करत जा जानत हुआ तो, जल्दी खाए पी के हियाँ से निकर चली जा जानत हुआ, केहू जान पहचान न पावे जानत हुआ तो। हाँ, चलत जा और टूट परत जा। एहन 10-12 बराती के राशन एक्के बराती में झोर के बहाय दिया। अब आगे कौनो आशा नहीं देखाती है नेवता हकारी मिले के। हम तो ज्यादा हुए रसगुल्ला खाब और दखनाही के बरे 10-12 ठे चोराए के लइ जाब। नाहीं तो दखनाही हमसे कहे कि नेवता खाए गया और हमरे बरे कुछ लेके ना आया। कहो काका, हमार तो पेट भर गया, जानत हुआ तो उतना खाए। हाँ, हाँ, नेउजू बेटवा, पेटवा त हमरो भर गे। उहे पनीरिया, उहे खाए, हमहू खींच के फोफर परत रही ना, हमका खाए में ठिकात रहा। बस उहे बेटवा, उहे काला जमुनवा मिल जात, बस अब। काला, काला जमुनवा, काला जाम बोलत हो का? अकिल होए बुढ़ाबे ना, काला जमुनवा। अरे ऐसे नाय कहत है मुरारी भैवा, बुढ़ाए जबे अकिल न होए, ऐसे कहत है जानत हुआ तो। हाँ, हाँ, ठीक है, चला हाँ, हमका बतावे तू। बतिया तो एक्के भए कुल मिलाए के। अरे मुरारी बेटवा, तोहार पेटवा भरक नहीं अबे तू खाता यहाँ। अरे खाए दिया बुढ़ऊ, अब आवा ही बार बार नेवता ऐसे थोड़ी मिले। अब चार पांच नेवता के इकट्ठे राशन हम उठा ले। 1 किलो ताईं तो हम पनीरे खाए गे, निछान हुए पनीरे तो हम बिन बिन के खात ही कब्बे से। जानत ही हम, जानत ही हम कि मुरारी दोबारा अब मिले ना इस मौका। इहे में जौन खींच पावा खींच दिया। अरे मोरे रसगुल्ला, कहाँ रहू तू? तोका जानत हिया कितना हम आई थे? उठत बैठत सोवत जागत आँख मूंदत ही तुहीं देखाती है खाली आँखी के सामने हमरे। रसगुल्लवा तो बड़ा बढ़िया बना है मुरारी बेटवा, खाए चलते लिहो चलते हमहू ले चलित बुढ़ियो के बरे अपने। रसगुल्लवा फोफर परत है, बुढ़िया के हमरे दांत नहीं न खाऊ ले। अरे नेउजा, ते करिको नहीं ले हो, उधर का रसगुल्ला ले ले है का? हाँ भावा, जानत हुआ तो हमका करिकवा कम पसंद है, हमका ई गोरकवा ज्यादा पसंद है। कहो चाचा, इनका सबका पहचान कहा, कहाँ के हैं सबे? हर बोटा है लगा यहाँ, जैसे कबो पाए न रहे। यहाँ के तोहार रिश्तेदारी है सबे, एकदम चिरकुटा यहाँ का? अरे, हमरे रिश्तेदारी के ना होए बेटवा, अपने हम सब रिश्तेदारन का पहचानी थे कि? हमका तो लागत है सब बिना बुलाए घुसिया वहाँ खा कहाँ बस खाली। चला देखी तो। कहो काका, ये दुइ मिला हमही तुहीं सब जने का कब्बे से निहारत हाँ, कौनो चक्कर है लागत है, गड़बड़ होए का? अरे नेउजा, लागत है पकड़ाए जाए क होए का, जल्दी निकर हियाँ से। हाँ, हाँ, निकर चला बेटवा, लागत है बुढ़ाई दाई हमहू को मार खउबे तू सबे। का हो, कहाँ से आवत है तू सबे? कि हम दुल्हा के छोट भाई लागित है। हम सबे बराती की तरफ से ही की। और हम दुल्हा के बुआ के बेटवा ही जानत हुआ तो। और तू हो बुढ़ऊ, तू का है दुल्हा के? अरे हम दुल्हा के फुफ्फा ही, ई हमरे बेटवा आई। अच्छा, और बरतिया कहाँ बा? ए दुल्हा के मेन हमही सब ही तीनों जने। हमका सब कहे चला आगे तो तई बढ़ के आगे देखा व्यवस्था पानी। देखा चाचा, तुसे कहत रहे ना सब फालतू आदमी घुसिया वहाँ खाए। सरऊ हियाँ हमरे चाचा के नाती भा हवे, खुशी में हियाँ पार्टी बा, और तू सबे बारात लेके आवत हा। उठिन, यहाँ वहाँ बारात खाए था तू। करे नेउजा ससुर, एको दाई हियाँ आवे, पहले पता कर ले होता सरऊ कि बारात आवत है कि निकसने के नेउता मरवाया फिर। अरे बाबू, अरे माई, अरे छोड़ दे भैया, अरे छोड़ दे, गलती हुई भैया। अरे, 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 अरे। अरे काका, पनीर निकल के पीछे से।